जोगिन बन जाब राम के जदुआ डाला। हाँ, जोगिन बन जाब राम के जदुआ डाला। हमरे बलम जी के लंबी लंबी जुल्फी, लंबी लंबी जुल्फी, हाँ, लंबी लंबी जुल्फी। वही जुल्फी के बिचवा ककही बन जाब राम के जदुआ डाला। जोगिन बन जाब राम के जदुआ डाला। बड़ा नीक गाना गाए हो मोटका दुलहिन। अरे चटकीला काकी, ई गाना हमें बहुत नीक लागत है। जब हमार मन कहत है तब्बे हम एका गावे लागित है। सही कहू बड़की जीजी, ई गाना हमहू बहुत नीक लागत है। अच्छा ई बताओ तू सभै, कौनो काम रहा का? आज तीनों जनी सथवे आयु है। हाँ सही कहू बड़की जीजी, हम सब कामेन से आन है तोहरे लगे। कैस काम रे झिनकी, और हमसे कौन काम लागत है सबके? अरे बड़की जीजी, जौन अपने गौंवा के प्रधान है, उनके बहुत टमाटर लागे, बहुत टमाटर, लाल लाल सुन्नर सुन्नर, देख लेव तो लालच लागत है। भतार काटो नहीं के, केहू के बहुत सुन्नर मुन्नर हुए कुछ, तो हमसे का मतलब है, हम कुछ कह सकित है? अरे मोटका दुलहिन, तू नाई समझो, हमार सबके मतलब है कि तू चौराहा में है दहपट हियो, तो सथवा चली चलते तो तोड़ लावा जात थोरे टमटरवा। देखो चटकीला काकी, तू बड़ी बड़कवा हियो, तो हमरे मुँहे ना लागो चार ठो गारी ले खातिर, और चोर चंडाल हमका ना बनाओ, हम ई कुल काम छोड़ दिहन अब। अरे बड़की जीजी, रिसियाओ ना, हमार टमाटर के चटनी खाए बहुत मन कहत है, चली चलतू तो तोड़ लावा जाए, तोहरे बिना हम सब कहूँ जाइत नाई है। ठीक है, ठीक है, तू सब अतना कहत हियो तो चली चलबे तोहरे सबके सथवा, तोड़ लावा जाए। लेकिन बड़की जीजी, सुनाए में आवत है कि प्रधान बहुत डेंजरस है, तो कैसे चोरावा जाए उनके मइके, डर लागत है। अरे तू सब ई बताओ बहिनी कि मोटको देवी से बड़ा ये दुनिया में केहू डेंजरस है? अरे हम तो आँखी में के काजर काढ़ लेई, उ तो टमाटर के बात हुए। ई बताओ बहिनी, तुम्हें सबका हमरे चोरी पे शक है का? हम तो एमपी विधायक में के चोरा लाई, ये तो गाँव के प्रधान हुए, हम डराई थोड़े ना केहू से। अरे दीदी, हमहू सबका पता है, तब तो तोहरे लगा आयन है। ठीक है बहिनी, हमें थोड़ा काम है, अपन कमवा निपटा ली तब चला जाए। ठीक है दीदी, जब चले के होए तो यहीं से गोहराओ, हमें सबका आइ जाबे। चलो बहिनी झिनका, चलो चला जाए। झिनकिया, इन्हें भतार काटो के लेना चला जाए, ये बहुत शेर बनाती हैं अपने आप के यहाँ, ये यहीं रह जाए, हम सब तोड़ के ले आवा जाए। सही कहू बहिनी चमेली, इन्हें लेके चला ना जाए, चाहे हम सब मारिन जावा जाए, उनके यहाँ चोरावे जावा जाए तो, लेकिन इन्हें ना लेके जावा जाए। चलो चटकीला काकी, चलो चला जाए घरे। चली भैया बहनी लोग, जल्दी से अपन कमवा निपटाई लेई, तब जाई टमाटर तोड़े। हमर टमाटर के चटनी बहुत नीक लागत है। झिनका चमेली, ए झिनका चमेली, अरे झिनकी चमेलिया, कहाँ मर गईस रे? देखो तो भैया बहनी लोग, अतना जोर जोर चिल्लाइत है, पता नहीं कहाँ मर गई दोनों मिली। अरे झिनका चमेली, कहाँ मर गई दोनों जनी? का रे मोटकी, का नट्टी फारे है, सुख से सोवे नाई देती है? अरे अम्मा, हम तो झिनका चमेली गोहरावत रहे, तुम्हें थोड़ा ना गोहरावत रहे, जौन उठ के चली आयु। भतार काटो नहीं कहे, हाथिया न चिघरत ही यहीं से, लगे जाए नहीं गोहराए पहुँचू, अच्छा भला सोत रहन, उठ के बैठ गयन। अरे अम्मा, वो सब कहीं ना कि यहीं से गोहराए हम आए जाबे, कहूँ जाए कहाँ हमें सबका। अरे लगे जाए गोहरौती तो जानू पौती, वो सब कब्बे नाई गई चटकीला के साथे। हाँ? का कहू अम्मा, वो सब कब्बे नाई गई? हाँ, वो सब कब्बे नाई गई, वो सब तोहरे निहायत नाई हईन कामचोर, उन्हें सबका जौन करे के है, हाली हाल अपन निपटाए लेथिन। हाय रे मोरी मैया, उन्हें भतार काटिन के देखो, हमसे कहिन यहीं से गोहरायो हम्मे, अब अपना चली गईन। आज बताइब उनका भतार काटो के। अरे मोटकनऊ, खड़े खड़े घुरत का हो हमका? अब कल लील लेबो, उठ के बैठ गए ना भाई, तहार जीव नाई जुड़ान, अतना जोर जोर चिघरत रहियो कि टोला मोहल्ला जाग गए हुए। जाई थे बुढ़ंचो, का मार ऐंठे डारत हियो, का तुम्हें खड़ी खड़ी हम देखबे? कुछ मिले तुम्हें देखे का? जाई थे हम जौन मरी जात हियो। ये तो देखो तो भैया बहनी लोग, वो भतार काटिन हमें अकेले छोड़ के चली गईन। आज तक झिनका चमेली के बिना हम कहूँ गयन नाई, और वही दोनों जनी के सामने धोखा दीन। अब बताइब उन्हें दोनों जन का भतार काटिन कहिया। चलो कौनो बात नाई, अगर वो दोनों जनी हमें नाई बलाइन, चटकीला के साथे चली गईन अकेले, तो का हम नाई जानी था प्रधान के खेतवा, हमहू चली जाब लेके चली अइबे। अरे ये हमार राम, कतना फरा है बहिनी, निचवा से ऊपरा लदा है। सही कही था चटकीला बहिनी, जब से ई प्रधान के ई टमाटर हम देखेन है, तब से रात के हमार जान जाओ कि औंघई उड़ गए रहा। हाँ? अरे यह मोरी मैया, सही कहत रही झिनकी चमेलिया दादा, बहुत टमाटर फरा है और अतना बड़ा बड़ा ददई, लगत ही देसिया टमाटर न हुए, विदेशिया टमाटर हुए, कैसे निचवा से ऊपरा तक लदा है। हाय रे मोरी बहिनी, यही में टमाटर तो हम कहूँ देखबे नहीं किहन। अरे झिनकी, ई प्रधनवा भगवती काटा कहाँ से बिया लइके आवा, एके बैठाए दिहिस टमटरवा के, जैसे माला में के मोती गछा हुआ नीचे से ऊपरा तक बहिनी। अरे बहिनी चमेली, हमरे ओरिया देखो, कतना बड़ा बड़ा लाल लाल लाग है। अरे बहिनी, तोहरे अलंगिया नाई, कुल अलंगिया ऐसे लाग है बड़ा बड़ा लाल लाल। अरे बहिनी चमेली, हमार छगनवा जौन अनास काटा, कौनो चीज के सब्जी नाई खात है, लेकिन अब्बे टमटरवा के चटनी बनाए दी, तो उ भर पेट खाए लेत है, ओका बहुत नीक लागत है। लेके जाबे ना तो बहुत खुश होए। प्रधान आ जाते तो सबको मरते तो बहुत बढ़िया करते। हमहू खड़ी खड़ी यहीं तमाशा देखित, भतार काटो नहीं कहे, बिना बलायन चली आइन। कब्बो यही में नाई होत रहा कि हम इन्हें सबका बिना लिहे चल देई। और ये सब देखो कैसे धोखा दीन हमका। नीक भवा चमेली बहिनी कि बड़की जिज्जी नाई आइन। सही कहू बहिनी झिनका, जो कहूँ बड़की जिज्जी आए होतिन तो वे दलिदरवन खान हभा हभा कुल तूर लेतिन, हम सब एक्को न पावा जात। नीक भवा जौन बड़की जिज्जी बलावा नाई गए बहिनी, नहीं तो सही एक्को न मिलत। अच्छा, तू सब ढेर बतकही ना करो, हाली हाली तूर लो, भाग चलो घरे, ना तो जो कहूँ प्रधान देख लेहैं ना तो ये जाने रहो, बहु मरिहैं हमें सबका बहु। चलो चमेली बहिनी, हाली हाली तूर लीन जाए। कैसे बनी हो, कैसे बनी, कैसे बनी हो रामा, कैसे बनी, टमाटर बिना चटनी कैसे बनी, टमाटर बिना चटनी कैसे बनी। अरे भतार काटिन, आइ गएन हम। तोहरे तीनों जन के इतना धोखेबाज मेहरारू हम दुनिया में नाई देखे रहन। जौन तू सब किहू है, वो मेर केउ करे नाई, भतार काटो नहीं के। अरे या मोरी मैया, पता नहीं कब से बड़की जिज्जी खड़ी हमार सबके बतिया सुनत होइहैं। अब का होए दादा, गजब होई गए बहिनी। बड़की जिज्जी के बारे में हम सब बक्कत रहन, अब का होए दादा, बड़की जिज्जी तो हमें सबका कहूँ के न छोड़िहैं। नीक भवा बहिनी, मोटकी के हम कुछ नाई कहत रहन, नहीं तो आज हमार झोटा ओटा नोची डाला मोटकी। अरे दलिद्दरिनिया, तू सब टमाटर खाओ, हम टमाटर खाए का अम्मर ना हुअब, लेकिन जौन तू सब धोखा दिहू है, ओका हम कब्बो भुलाब ना। ई बताओ बहिनी, तू सब है कि आज तक तोहे सबके साथे एही मेर हम किहन कि कहूँ गएन हो तोहे सबका ना बलायन हुए? हम तो सोचेन कि अब चोरी चमराई ना करबे, लेकिन तू सब अतना कहो तो तैयार भएन, और तू सब काव किहू है, हमें बलायु नाई, अकेले चली आयु। लेकिन तू सब जे हमार गटई काटी हुआ आज, वो हम कब्बो भुलाब ना। यह जाने रहो कि मोटका देवी कौनो बात भुलाती नाई केहू कहे, लेकिन तूरो तू सब टमाटर तूरो और खायो चटनी टमाटर के। अब जाई तो प्रधान का बताए के आई थे हम, और साथे लइके आइबे प्रधान के यहाँ, बताए तो बहुत दूर के बात है। अरे ये मोरी मैया, ई का कहतू बड़की जिज्जी तू? मानी थे बड़की जिज्जी कि हमसे सबसे गलती हुई गए, लेकिन एकर मतलब ई तो नाई होता है कि तू हमें सबका पकड़ाए दियो। काहे? तू सब हमें बिना बुलाए आए सकती हो, धोखा दे सकती हो, और हम तुम्हें सबका पकड़ाए नहीं सकित है? पकड़ाओ तो दूर का बात है, आज खूब तुम्हें सबका कुटवाइब हम। राम ते कही थे बड़की जिज्जी, हम सब बहुत गोहरान, तू सुनबे नाई किहू, नहीं तो हम सब अकेले ना आइत तुम्हें बिना लिहा। अच्छा मोटका दुलहिन, हम सब मानी थे कि गलती हुई गए, अब चलो मिल बांट के तूर लीन जाए, काके प्रधान से जाबो बतावे। हाँ बड़की जिज्जी, हम सब तो तहार देवरान हुई और प्रधान हड्डी भुजाऊ तहार के हुए। हाँ बड़की जिज्जी, आओ हाली हाली तूर के भाग चला जाए, जिन्हें प्रधान जान ना पावे। देखा तो भैया बहन लोग कैसे तीनों जनी डराई गईन, यानी कि जब प्रधान जान जइहैं तो खूब अच्छे के कुटिहैं हमें सबका, कैसे डराई गईन और माफी मांगे लागिन। चलो का करे है हमें, प्रधान हड्डी भुजाऊ हमार के हुए भगवती गाड़ू, अतना टमाटर लागे तूर के लेके जाई चटनी बनाई कि चली प्रधान से हम बताई, वो हमार के हुए गुहार मचाई जाए के। ये सब अपन गलती मनते हैं, हमें और काव करे है। वैसे बहिनी हमार झिनका चमेली के बिना कोनो काम चलते नाई है, तो काकरे रिसियाई जब अपन गलती मानत हिन, अपन गलती मान लेन, वह बहुत बड़ी बात है। अच्छा ठीक है झिनका चमेली, जौन तू सब कही हो नीक नाई की हो, लेकिन यह जाने रहो कि हम आवत आवत बहुत थक गए हैं, तो जितना टमाटर हम तुरबा सब तुम्हें सबका लेके चले के पड़े। ठीक है, ठीक है बड़की जिज्जी, लिहा चलबे।